भतार भेज के बाहरा बनावा तारू रील हो, भतार भेज के बाहरा। बहिनी, गाना वाना गाई, थोड़ा धनवा काटे में सैरियाए। चला बहिनी, जल्दी जल्दी धान वान काट ली, चली घरे। करवा चौथ पे हमरे भैया हमरी ताईं करवा चौथ के सामान लावत होइहैं। फोन आई करे रहे सुबेरे कि आवत हई, आ हम हियाँ धान काटत हई। ई घमवा कानी केतना तेज होइगा। बस देखत रोज होबे नाहीं करत, आज हम धान काटे आए ही त हमरे खपड़िन पे चढ़ावत है नंदी गड़ऊ, रोज खुलबे न करिहैं। चला बहिनी, गाना गाए ली, एक दाईं गावत रहेन, भुलाइ गएन, अब चली फिर शुरू करी, थोड़ा टाइम बीते। भतार भेज के बहरा बनावा तारू रील हो, भतार भेज के बहरा। हाँ, भतार भेज के बहरा बनावा तारू रील हो, भतार भेज के बहरा। मोटकी, हियाँ धान काटे आए हइस कि रील बनावत हइस? कहिस हम तो जात ही धान काटे, घरे काम कइ लिया बूढ़ा, अउर घरे काम करे लागेन तो हियाँ आइके कहतिया, भतार भेज के बहरा बनावा तारू रील। चला आज फोन लगाई थी, बताई थे। बूढ़ा, आइ गयू? एक लोटा तो पानी लायू ना, आई चाय चाय करे लागी वहाँ। मोटका, आइ हियाँ रील बनावत यहाँ, अउर पानी लाई आए। चला बूढ़ा, आइ गयू तो लिया धान काटा, हम जात हई घरे। हमरे भैया आवत हैं, परसों करवा चौथ आए, अउर सामान लावत हैं, फोन करे रही। पानी दाना दिएगा तो तू खेते बहिरी आइ गयू। मोटका, तोरे भैया आवत हैं तो हम का करी? जा तू पानी दाना दिया। लिया बूढ़ा, हंसिया पकड़ा अउर हम जात हई घरे, अब धान काटा। हैं, लिया। जा मोटका, जा घरे, एक बार हम कुछ करके आयो ना आए हई। आज ये मोटका टेंशन ना लिए, आज फोन लगाए के आ इनके बताई थन। अपने बेटवा से अइसन चुंगली लगाओ कि मोटका कूटी जइहैं। अरे मैया रे मैया, वह देखा हमरे भैया आइ गए। अरे अम्मा, पाए लागी। पाए लागी भैया, पाए लागी। और ठीक रहा? हाँ अम्मा, ठीक रहेन, आपन बतावा, ठीक रह्यू? हाँ, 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 ठीक रहेन भैया। और बाल बच्चे ठीक है? हाँ अम्मा, हाँ, सब ठीक हैं। हम कहेन लाओ, करवा चौथ आवत है, जाई अपने बहिनी के ले आई। अच्छा भैया, सही करया, चला आया मिले अपने बहिनी से। घर आएन तो देखेन केहू हइये ना, ताला लाग रहा। हम सोचेन सब कहाँ गए, तो फोनवा करे रहेन, बतियान रहेन, तो कहिन धान काटत हई। तो हमें याद आवा कि वही खेतवे में होइहैं। हाँ भैया, हाँ, हमहीं रहेन घरा, देर देखेन तो हम कहेन जाई हमहीं देखी खेतवा, बस इहे अउतिन हई। अरे भैया, थोड़ा आराम करे के रहा बैठ के वहीं, बस इहे अउतिन रहेन हम। अम्मा, हे अम्मा, ठीक है, हम चलत हई घरे आए। चला, तोहरे भैया आया है, पानी वानी दिया, पानी वानी पिए, इतना दूर से आया है, प्यासा होइहैं, थका माना बेचारू। अरे नाही अम्मा, जुड़ार रहा, चला आयन, पानी वानी ना आए, प्यास लागा है। चला ठीक है भैया, कौनो बात ना है। बड़कऊ, हे बड़कऊ, चला घरे तू, हम आइत हन। ठीक है अम्मा, चलत हई हम। अम्मा, हे अम्मा, आए हम अपने बहिनी के लइ जाए करवा चौथ पे। अरे भैया, का बात करया, अबहीं तो गए रही, का जइहैं? चला ठीक है, कौनो बात ही ना है, जब ना जाए देबू तो। सामान वामान ले आए ही सब और रख देहे है। ठीक है? ठीक है भैया, ठीक है। जात है अम्मा, फिर हम आए, ठीक है? अरे भैया रुका, पानी वानी चला घरा पी लिया, आराम कर लिया, खाना वाना खाए लिया, तब जाया दूसरी बेला में जुड़ार होइ जाए तो। बड़की, हे बड़की, चल घरे, खाना वाना दे। हाँ अम्मा, हाँ, चलत हई, खाना वाना दी। लिया बहिनी, आपन समनवा पकड़ा, देखा तोहरे भौजी काव काव देहे हैं। अरे भैया, काव हम देखी, भौजी के तो पता है, वह कई साल से भूखी रहा थी, सब पता है। देखत है एक एक सामान चुन चुन के देहे हैं बढ़िया ठोस। अरे बहिनी, देख लिया सही से, जौन कमी हुए ओका बताए दिहूँ, लई चलब वहीं तोहका शॉपिंग कराए दियब, शॉपिंग। अरे नाही भैया, कौनो कमी ना आए ना, भौजी सब अच्छे से देहे आए। चला ठीक है बहिनी, फिर हम चली आए, देखा संझा होइ गए। अरे भैया रुका, आज रहा, कल सुबेर होते चला जाया। हाँ, शाम होइ गया है। अरे नाही बहिनी, रुकब उकब ना, चली घरे, सब इंतजार करत होइहैं। ठीक है भैया, फिर जल्दी फिर आया। ठीक है बहिनी, ठीक है, जल्दी ना आयु। अरे बड़का जीजी, चलबू खेते? नाही, नाही दखिनहा बहिनी, देखत यहाँ हमरे भैया आए रहे, सामान लइके आए बाटे करवा चौथ के, शाम होइ गए, अब ना जाब अब। सुना दखिनहा बहिनी, हे सुना। हाँ बोल चटकिलवा बोल। देखा दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी के यहाँ से इतना सामान आया है। हाँ, पता है, बड़की जिज्जी के भैया जबर है, जबर। अरे, ललका बहिनी का आय फुसफुर फुसफुर लगाए यहाँ? का दखिनहा बहिनी, ई ललकी का कहत है फुसुर फुसुर? अरे जीजी, कुछ ना है, यह कहत है कि बड़की जीजी के भैया कितना अच्छा है, भैया भौजी इतना सामान देहे बाटे। हाँ, अच्छा तो हइये है, उनके किनारे ना आया है। देखतिया, हमरे हियाँ से इतना सामान आया है। हाँ जीजी, हमहू तो इहे कहत रहन, बड़की जीजी के यहाँ से बहुत सामान आवत है। ललका किनारे थोड़ी न बाय कि हमरे भैया एकदम भिखमंगा है, एक ठी साड़ी लाइके दइ दिया थे। कि इतना इतना बहकित नाय कि यस बाय वस बाय, लिया सामने न देख लिया बहिनी, इतना सामान आया है हमरे किहाँ से। का रे दखिनही, तोहरे नैहरवा वाले कहिया आई हैं? अरे बड़की जीजी, बस अउते होइहैं हमरे भैया लइके सामान। अरे बड़की जीजी, बस हमरे भैया अउते होइहैं सामान लइके, कहिन बस अउते हई। हाँ बड़की जीजी, चला ठीक है, फिर हम चली, हमें जाए का है खेते। अरे ललकी, तोहका का होई गए, इतनी उदास होई गए? अरे जीजी, कुछ ना है। अरे अबहीं तो बड़ी खुश रही, अबहीं कहू तो यहाँ उदास होई गई। अरे नाही जीजी, कुछ ना है भाई, ये बड़की जीजी के बतिया थोड़ा हमें बुरा लाग गए। का बुरा लाग गए ललकी? अरे जीजी, यही कहिन इनके भैया भिखारी हाँ हैं, एक ठी साड़ी लाइके दइ दिया थे। हाँ ललकी, ई तो बतिया हमहू थोड़ा अटपट लाग कि बड़की जीजी बतावा, ऐसे ना बोले के चाही। अरे ललकी, टेंशन ना ले, हमरे भैया लइके अइहैं, वही मा से लइ लिहिस। बड़की, हे बड़की। हाँ अम्मा, आइ गयो खेतवा से? आइ गएन खेतवा से। कुछ दाना पानी मिले कि ना मिले? अरे अम्मा, इहे ललका बहिनी और दखिनहा बहिनी आइ गए रही, तो इहे हमसे कहत रही, तोहरे भैया कितना जबर है, इतना बढ़िया बढ़िया सामान लाया है। मोटका इहे करत रही, हियाँ परपंच बटोर के परपंच करती है, और हियाँ खाना पीना बनाए के तुमका। अरे अम्मा, अरे गुस्सा ना, खानवा बनाए है, लाइत हैं, लाइत हैं। जा जल्दी लइके आवा, भूख लागी है, दोपहरिया तो तहार खाना बनत है। का रे ललकी दखिनाई, हियाँ काव करत हईस? अरे कुछ ना अम्मा, इहे आए रहन बड़का जीजी से मिले। अच्छा ठीक है, कौनो बात ना है, फिर बैठा थोड़ी देर आराम कर लिया, फिर जाए वहाँ। ठीक है अम्मा, ठीक है। पता है अम्मा, तोहरे बड़की हमरे ललकी का ऐसे कहत रही, एकरे नैहरे से तो एक ठी साड़ी ना आवत, एक ठी साड़ी लाइके दइ दिया थे, बस बहुत बहकत रही। देख लिया हमरे भैया इतना सामान लाया है, ललकी का एकदम ताना सुनावत रही। का रे ललकी, ऐसे कहत रही मोटकी तुमका? हाँ अम्मा, हाँ, ऐसे मोटका जीजी कहत रहिन, हमसे ऐसे बोलिन हिन। अच्छा ललका बहिनी, टेंशन ना लिया हो, हम तहार चाची होई तो का भा, तुमका लाइके दियबे करवा चौथ के सामान। अरे चाची, हम टेंशन ना लिया, हम तुमका सब सामान लाइके दियब करवा चौथ, और तुहू बढ़िया से भूखी रहू। हमरे बिटिया समान अहा, बिटिया ना अहा हमरे त का भा, समझा तुहिन हमार बिटिया हुआ। जा ललका, तुहू तैयारी करा, और हमार सब करवा चौथ के सामान हम तोहरी ताईं सब जाइत बजारे से खरीद लाइत, और तुहू खूब बढ़िया से रहू करवा चौथ के बरत, सज धज के एकदम चकाचक। ठीक बा अम्मा, ठीक है। आज से तुहिन हमार माई, चाची, काकी, भौजाई सब तुहिन हुआ। ठीक है, ठीक है अम्मा, फिर हम जाई तैयारी करी आए। अरे ललका बहिनी, हमें माफ कर दिया, हमें ना पता रही कि हम ऐसे बोलब तुमका इतना बुरा लाग जाए। अरे ललकी, रोवे लागिस रे, इतना बुरा लाग गा हमरे बतिया के, हम तो मजाक करत रहन। अरे बड़की जीजी, ऐसे मजाक करा जात है कि सीधा करेजवे बोल दिया थी? अरे दखिनहा बहिनी, हमें ना पता रहे कि इतना बुरा लाग जाए ललकी का, नाही त हम काहे बोलबे करिस। अरे ललका बहिनी, हमें माफ कइ दिया। रोवा ना ललका बहिनी, अब कुछ सामान हम दइ दियत हई और कुछ सामान अम्मा जाती हैं बजारे से खरीद लइहैं। हमरे भैया इतना सारा लाए हैं, सब डबल डबल बाय। हाँ ललका बहिनी, अब बस हमरे भैया लइके आवत होइहैं बजारे से शॉपिंग कइके एकदम बढ़िया बढ़िया सामान, कुछ हम दइ दियब। चला अब रोब धोब बंद करा और चला करवा चौथ के तैयारी करा। चल घर वर जहाँ लीपे सैंते के बाय धोए धाए ले और तैयारी करा, हम जात हई शॉपिंग करे। हाँ ललका बहिनी, चला तैयारी करा जाए और तीनों जनी बरत करा जाए मिलके, ललका दखिनहा दोनों बहिनी के साथे। हर काम मिलजुल के करे के चाही, ओमे जितना आनंद रहत उतना अकेले नाय रहत। हाँ बड़की जीजी, सही कहो। अरे जीजी, चला सब बात छोड़ा, अब चला करवा चौथ पूजा के तैयारी करा जाए। हाँ जीजी, चला, हमरे चमेलिया पूरी पकवान सब बनाए के रखे हुए, बस अपने सबका पूजा करे का है छत पे। सही कहत या दखिनहा बहिनी, चला चली फिर तैयार वैयार होइ जा सबही। चल ललकी चल, तहीं तैयार होइ जा। दखिनहा बहिनी, तुहू तैयार होइ के आवा, हमरे छते पे होए करवा चौथ के पूजा। ललका बहिनी और दखिनहा बहिनी दोनों जनी करवा मैया से अच्छे से मनाए दनाए दिया। हाँ जीजी, सही कहत या। हे करवा मैया, हमार पति हमेशा सात जन्म तक हमरे साथ रहे, हमार बाल बच्चे सही सलामत रहे, अपन छाया हम पे बनाए रहू करवा मैया, अपन दृष्टि सदा हमरे वर करे रहू। जय हो करवा मैया, जय हो करवा मैया, जय हो चंदा मामा, जय हो चंदा मामा। जय हो करवा मैया, जैसे दिहू सबका हाथ भर चूड़िया, वैसे हमहू का दिहू हो। जय हो करवा मैया, जैसे दिहू सबका मांग भर सिंदूरा, वैसे हमहू का दिहू हो। जय हो करवा मैया की जय, माँ करवा मैया, हमके ऊपर अपन छाया बनाए रहो, कृपा दृष्टि, बाल बच्चे सब सही सलामत रहें। जय हो करवा मैया, जय हो चंद्रमा भगवान की जय हो। अरे ललका दखिनहा बहिनी, कौनो गाना वाना गाय लिया, भक्ति भजन कइ लिया अपने अपने पति के ताईं। हाँ जीजी, हाँ, शुरू करा। हाँ जीजी, हाँ, शुरू करा।